का दुल्हन? कहाँ तू बुढ़ाई जाए, मार खसखस चला आवत है। ये कौन सा जमाना है ससुरे में? सूट पहिर घूमे के। तोहार काहे मूड़ पिरात है? पहले हम है, तोहार छाती काहे फाटत है? अरे गाँव देशवा मनई काव कहे, तोहार पतोहिया कैसे पहिरन ओढ़न गया है। अच्छा, जा, तू अपन काम करना दे। हाँ। अरे, इनके साथे का सट के बैठी रहते हमेशा? कहा ताई, ई का पहिर के बैठी है? पहले हम आई, कहो। इनका पिरात है। मेहरारू हमार या, घर हमार या, देखे वाला तू के होते? अरे सारे गाँव में मरबे, नकिया कटाई देबे का? नकिया तो केकर बाची बा, केकर नकिया बाकी बा? तू हमरे दुआर से उठा, हमार मेहरारू चाहे खोल के पहने, चाहे मूंद के पहने, तोसे मतलब नहीं है, ठीक बा? ठीक है, सारे नंगे नचावा। अरे यार, उल्टा बोलबो तो हमसे बुरा मनाई ना पाबा। ये रे, मुड़वा पे फिर दुपट्टा डाल लेवा, तो कम से कम मोरो ये गरमा तो देखा था, कूलर लगाई बैठी, हवा लेती तब भरे में टपक पड़े ने। लगता बड़ी गरमी, कबूल करा हो। लागता बड़ी गरमी, तू कूल करा हो, बनाना सेब खाइल कबूल करा।